तो झटका मारत है। अबे, पहले बाहर निकल। साले नहीं के मुँह तोड़े आया है, मुँह तोड़ बे साले। मारे ना। मुँह तोड़ बे, हैं? कहो सेठ हजारी लाल, सेठ हजारी लाल, अरे निकलबो यार। का हो? नमस्कार। नमस्कार। ये बतावा, अबकी गलवा ले काहे नहीं आया? अरे यार, बोलउबे तब आउब कि वैसे चला आउब? चला ठीक है, गल्ला हमरे हियाँ रखा बा। हाँ। लेकिन एक काम करा, हमका 100 ठो रुपया दे दे, हम जात है आज मेला देखे एकादशी ना। अरे यार, काहे ना देब 100 रुपया? सेठ हजारी लाल है भाई। ला। है ना, ले। आ जानता हो? हाँ सेठ। ऐसे एक जने यार हैं यार, हमसे पैसा मांगे। उनका पैसा हम दे देन 500 रुपया, लेकिन भाव घरे जात रहे न, ऐसे गिरन तुरंत यार मर गए। का बात करता सेठ, पैसा पकड़ा यार। तो हाँ, हम पैसा लिया पे जान दे दी यार। ई ना ठीक है, एक काम करा। हैं? हमका साइकिल दे दिया। साइकिल वो खड़ा बा, लाई ना जाते हैं। चला ठीक है। सुनबे तो? का? ऐसे एकदम यार, हमार साइकिल भुल्लुर काका लइ गएन है। हाँ। भाई चलावत तो जात रहेन यार, गिरेन, पता ना कैसे उनका गोड़वा टूट यार, प्लास्टर चढ़ा रहा, अबे तक ना सही भा उनका गोड़। सेठ। हाँ, वह बाल लाई ना जाते, लाई जा। ना, हमका तोहार साइकिलियो ना चाही। हाँ। समझा? ये काम करा तू। का? तू चला आया, हमरे हियाँ गल्ला रखा बा, ठीक है? हाँ, चला ठीक है, आ जा। ओका सौला ले, चाहे कुतुआ लाई ले, हमका पैसा दे दे, हमका पैसा काम है। आज एकादशी के मेला देखब, नाच देखब। नाच देखबे, हुआँ नाच करे जाबे। मतलब तोका यार मजाक लागत है, हम नचनिया देखात है। नचनिया ना यार, जौन ये ले आ बंटी बबली। बंटी बबली ना वही। हैं? लेमन है, लेमन। अच्छा। हाँ सेठ, चला आया, भुला ना, पैसा काम है। अरे हम चला आउब यार। ठीक है। अरे, बाबू कहाँ गए? का? बिलाय चला गए? हमका बगैर बताए बिलाय चला। का रे, इतनी बेर से लगत है भेनौखे का चौक के चली जाऊ तू, खड़ी रहा शाम से। नहीं बाबू, गलत कहत है। तब का कहत है? आज हमार दिमाग खराब होइ गया। कितना बिना दिमाग खराब है, आराम से खड़ा हो पहले। एक ही कपड़ा है। हाँ। एक बापो पूत पहिने थे। कतौ जाए खोज से कपड़ा ना रहत हमरा लगे। अच्छा, ये बताओ ना, देता है। का? पहले सीधा खड़ा हो। जौन आधी बोतल रखे रहे, हमका लगता सबेरे पी लेना तू। आधी ना रहे। हाँ। आधी से तनी ज्यादा रही। ज्यादा भाई, आधी से ज्यादा, ज्यादा। का करे चौंक के गऊ उड़ गऊ। हम कहा दी नशे में है, तबे तो पहिर लू हमार कपड़ा तू। हमका 10 आदमी कहेन। का कहेन? कि तू जौन आटे यार, तोरे ससुर नाती गंधात केतना हाथ है। कपड़ा नाय बा। अच्छा। हमका कौनो बात ना, आज अपना बाबू से कहा। का कहबू? कि बाबू हमका कपड़ा खरीद दे, आज हम जाब मेला। अरे गिरे जिन, मेला जाबू। साले पेटी में कपड़ा ले ले हो तू। पेटी के चाभी तू रखा तो कहाँ ले ली बतावा? अरे चभिया मांगे ना पाऊ, मुँह ना जिन दिखाया, हमार खुदा होत पात रहे हो जात जा साले। कौनो बात ना बाबू, हमका छोड़ दे, हम जाब मेला आज। एह कपड़ा में ना जाबा, ना उठाओ डंडा, इहो जान ले। ऐसे जाब, हम नाम रोशन कइ के आवा। नाम हमार रोशन करबे तो हमार इज्जत माटी मिला दे बेटा, बताओ। इज्जतिया माटी मिल जाए ना। हाँ। बोला महिंद्रा ट्रैक्टर। उ का होई? ओकरे साथे है रोज जोतवाई के तोहार इज्जत ढूंढ ला। ये इतना दिमाग है तोरे, मतलब हमार इज्जत गंवा देबे, ये चीज कहत हई हम। ना, हमरा रहते ना गंवाई जाए। हाँ। हमका चले दा, आज एकादशी मेला लागे ना, जात है वहाँ बकायदा नौटंकी देखब। ए भेष में हम ना जाए देब, तोका बताइ देत ही ना, मनई का कहिहैं ससुर के नाती। चला ठीक है, कपड़वो ना खरीदते हमका। तोहरे होश होश है, कह दा, कह दी, पेटी वाला कपड़ा पहिर लेहा। पेटी वाला कपड़ा कौन ब्रांड आइ गवा यार, नया बात करत है तू। अरे गहुमा किलर, कलर। ए, और चल भाग यहाँ से पहले। जेकर गल्ला उल्ला बिकाऊ हो, बेच ले जा। ए साला कान की का मुँह देख के उठे, आज एको गल्ला ना मिले। काकी, गल्ला उल्ला है बिकाऊ? नाही भैया, ना है बिकाऊ, जवन कुछ रहन हमरे बुढ़ऊ बेच लेहे। कहो बिरजू। कौन आ वे? केकर दिन मोटाइ गया है, जौन हमरे घरे हमसे मार खाए चला आया? अरे हम है यार, सेठ हजारी। ओ सेठ, नमस्ते। नमस्ते। हाँ, देख ले। कौन आ गल्लो दिखाई देल? या सेठ। कब एकदम पागल है का तै? इतना गल्ला बरे सेठ हजारी बोला ली ना। सेठ देखा, पहले गल्ला देखा, ओकरे बाद बात करा, समझा? गल्ला देखा त इतना यार लेब हम? अरे सेठ, 5-7 किलो बाई। अरे हम बोरा लेके आए रहे यार। चला, कौनो बात ना, ना, पहले का देखा, रेट बताओ, फिर आगे सोची हम। एमा भाई भूसी बहुत है। का बात करता है सेठ? अरे हाँ, वो कटकर बोला थी ना। अबे, अब पंखा लगाए ही, साहब, भाई, बताओ तो यार, तू भूसी कटकर। ये तो भैया 20 रुपये में लागे। एक काम करो सेठ। हाँ। जा सकत है। सेठ करोड़ी मल का बुला ली ना। अरे, तो बहुत सस्ता लेते हैं। कैसे सस्ता ले? 25 रुपया में धान चलता है, तुसे यार सस्ता ले लेते हैं। हाँ, तो अच्छा धान दे ना, नीक धान दे, 25 रुपया में लेब हम आऊ। चलो ठीक है, एक बोरी यही है, एक दे। अरे, मशीन है। या। अच्छा, यही? अरे, ठोस है। 30 किलो है। अब देख सेठ, हमसे चालाकी ना करे, हम तौल के तो भरे है 35 किलो बा। तौले है? तौल के तो भरे है। तब यार, हम सोचे तौले ना आया है ना। हाँ, हमका पैसा दे, एक लाई के खसका, हमका मेला देखे जाएगा, वापस पैसा मांगे देहन नहीं, यार देखा मेला कैसे देखे। 25 तो ये 75, 750, और कितना होता है? अरे, 2-4 रुपया बढ़त हो, ले ले यार, हमरे तरफ से दान समझ ले। अरे, वहीं लगी है, दान देबे करबे। जल्दी करा ना यार, बाबू कर दो। का यार, चोराई बेचता है का? ना है यार, मतलब बाबू पैसवा सब दे, पर ऐसे हो गया हाँ कतो यार। पकड़ा। 800 रुपया बा सेठ। हाँ। चला ठीक है, लदवाई का? अरे लाद ले, तू पहले संभारा। हटा भैया, चल दे। जाता सेठ? अरे का रुकब का ही है? अरे रुक जा 2 मिनट बस यार। का है का? बहुत लगा वाला सेठ हजारी हमार धान चुरा ले जात है। ए पागल है का, चुराए है बेचत? गोहार लागे। ए हट। हमार धान चुरा गया, एक बोरी देखता लेके चला जाता सेठ नहीं। ए यार सुन ले पहले। हमरे गाँव में चोरी करबे तू? चुरा ना, ना बेचे है। ए, फालतू इल्जाम ना, एक बात सुनत जा भैया हरे। हाँ। 800 रुपया से ज्यादा अगर हमरे जेब से निकल जाए, जा हम धान बेचे है, अगर 800 से कम निकले ना बेचे। ये बड़ा बाबू हमरो देहरन मेला देखेगा 800 रुपया। चेक कराओ। यार भैया, वो 800 हमहिन दीन है। निकारा देखी। ए, ऊपर वाली जेबिया में डाल के भाग गए जल्दी से। गिना भवा, हमरो चढ़ी है तनिक। भैया, हमहिन दीन है यार, बेचे है धनवा। 800 है हो। हाँ, बाबू हमरा दे रहने हो भाई, उनसे हम अबे यार, बिरजू है, काहे झूठ बोलता है? यार, हम तोका ना जाने थे यार, तू क्या यार, सेठ लेके भागे भर के। मतलब सेठ हजारी तू ना जानते है अब? हाँ, हम नहीं जाने। ए, तू भाग, भाग पहले, भाग। पैसो देवाई दे हमारे 800। कौन पैसा हियाँ लूटा था सबका, चोरी करता हियाँ हमारे गाँव आई के? कोई तो गल्ला देत रहे, तो चोर निकले यार इतना बड़ा। यार, हम चोरी ना करे, कैसे बताई अभी? उठा बे। जब तोहरे यार तो ये रहे दे ना, कौन जरूरत, ये कहाँ लइ जाता है? छोड़ दे। बात लइ जाए वाली ना बा, फिर ये को यार, भाई उठा लगी है, हम का जवाब देब अपने बाबू का? तो ओका तो हम बाद में देख लेब। बस। होश में बोला, निकल ला, दोबारा गाँव दिखाई दिन पड़ा। तो ओका कौनो सामान न दे। बस कर बे, बस कर, ज्यादा सबक सीख के बाटेन। ठीक है, लइ जाएगा, धरा आराम से जाना। ठीक भैया, बहुत बहुत शुक्रिया टाइम पे पहुँचने के लिए। ठीक। आज सवेरे लगा ले का बे? तनिस कम पिया करा। भाई, पीना पड़ेगा, अगर जीना है तो पीना है, समझ रहे हो? पिया, पिया। और हाँ, क्या भगत, अगर नाच देखे चले के होए, हाँ, तो टाइम से आ जाओ, वह तिराहा मिलब। मेलवा में चलबे का? मेलवा जाब। हम आऊ चलब ना, 800 रुपये तो ले है। लेकिन मेलवा जाब, हुआं से का है ना, कुछ ला, वो जलेबी उलेबी अपने बाबू के खवा दे यार ना। सथवा हमका लिया चला, ना तो वहीं पड़े रह जाबे कतौ। अरे चला। हमहू न खूबे कुछ। का तू खावा? चला 10 रुपया के चाट खवा। ठीक है फिर, चला भाई मिला। कहा तहाँ वहीं पड़ा रहबे। दारू हमरे ना चढ़त, हम दारू चढ़ जाई थे। वो तो देखी थे, 10 बजे, 8-9 बजे जाए ना, ओवर भैन। अच्छा, चला जा, मुंह ना खराब करे, बता देता है। हट। चलब, चलब, मेलवा चलब। हाँ। मूड खराब है, मेहरारू ऊख मंगाए बा। आज बोल के तो ऊख ही ना, क्योंकि हम जाके काटिन ली दो चार ठी। का हो भगत? का बा? कैसा उहान है यार? उहान ना है यार। तो? मेहरारू में मूड खराब के बा, ओकर पाँच ठी गन्ना चाहिए। बस? वो ललकुआ। पाँचे ठी? हाँ, बस। चला। और अबके अपने बाजार में आए ना, ना यार आज। कौनो बात ना। हमका दे 100 रुपया हरियरई पत्ती, तोहका हम लाइक देत। रखे है का बे? अरे यार, हमरे पास सब ऐसे पैदा होत। देत तो है, लेकिन हमका चाही, पाँच गन्ना चाही। बिल्कुल मला तू पैसवा दे यार, पहला जाए फिर। हमहू चली साथे। हाँ, असली है, असली। हमहू चली ना तोर साथवा। ना, ये रहा, वही क्या होता है? जा लइके आओ जल्दी। अगर लेट हो जाए, तो घरे चला जाए, ठीक? बोवा है तोरे का बे? ललकवा गन्ना। तार उर कस लगावा बा है ना हो। हाँ? अरे, तो झटका मारत है। झटका मशीन लगावा है। तब तो 100 रुपया का सवाल बा। अरे साला मजबूत है बहुत। अरे ना समझ में आया, चला तो बताई। ये वाला। ए, छोट है, 100 रुपया दे बाऊ। अरे काम चले भैया। अरे भैया, डकला तो काट ले। Oh no! अबे, पहले बाहर निकल। साले नहीं के मुंह तोड़े आया है। मुंह तोड़ के साले। मारे ना। मुंह तोड़ बे, हैं? हैं? ए! साले नहीं के, ओ जे राशन लेहे तो गोहार लगाए झुका में। आए हैं यहाँ हमरे के मुंह काहे तोड़त है? सेठ है का? हम सेठ हैं ही। आज पहचानत है। वो दिन ना पहचानत रहे, हैं? गलती हो गई, गलती हो गई। गलती का, ऊख तोड़बे ते? ना, ऊख ना तोड़ब। देखा आ रहे तोहार ऊखिया मीठ है कि ना, वह दतवा से काटत रहे राजू। तू हमार ऊख रहा दे देखे छे। वो दिन साले 800 रुपये ले ले, पहले 800 रुपये निकाल। कवन 800, सब खतम, तू बतावत हा। ये भाग, तुरंत भाग, पहले भाग। जात है ये, लेकिन गला ले आना तो बता तो।